झाड़ू मारत है ने। झाड़ू ऐसे मार गया, झाड़ू ऐसे। आय हा, बतावत है, ऐसे झाड़ू मार गया था के? है साफ बा कि ना साफ बा? ला, ले झाड़ू ले। मिले, चीनी मिले, नून मिले। भैया, उठबा, उठबा भैया कि ना? अरे, अगर झाड़ू उड़ू मार लेबे, आई है चाटे कोटे, मतलब बांटे खाते, हाँ? तो कहाँ से बांट लेबे इतना जल्दी? और लास्ट महीने चलत बाटे, ऐसे में उठे के चाहिए तोहका। उठो। कब हो? झाड़ू उड़ू मारो फटाफट भाई, आ जाएंगे सब लोग अभी। झाड़ू लेके आओ, झाड़ू वहाँ है। पगला उला गया भाई के? हैं? कारे से मारे झाड़ू उझाड़ू के, साइड में रखो सब। लक्ष्मी है, रोजी है भैया, वही उस पे झाड़ू लगा रहे हो, हैं? काहे से मारा उसको? मनई के भरोसे कुछ काम होए वाला ना तोसे, समझे? झाड़ू कैसे मार गया था के? तू मारा झाड़ू। झाड़ू मार लेते आजू। झाड़ू मारत है ने। झाड़ू ऐसे मार गया, झाड़ू ऐसे। आय हा, बतावत है, ऐसे झाड़ू मार गया था के? है साफ बा कि ना साफ बा? ला, ले झाड़ू लग के आओ, झाड़ू। गल्ला पलटी कर। गल्ला लाओ। अब कैसे जोखे के का मालूम बा ना? हाँ? कस्टमर जौन है, ना खुश ना रहे। कुल मालूम बा। हाँ, ना खुश हो जाए, खुश ना रहे। ये समझ लिए? अब जितना माल वहीं रखा बा, हाँ, वही साइड में रखा बा। थोड़े थोड़ पलटे होता, का उतना पलट दिया? ये उतने में तो हमें 50 आदमी के बांटब बही हम। समझ में आवत है ना? तो भैया बैठ के यहाँ जो नहीं के मक्खी मरबा, कोई पेमेंट ले लेबा, समवा कब? जब बांटे न रहबा केहू के, तो कहाँ से देब? गाँव में बताए है केहू के? जाके बताया आवा था शांति से, बताए के आवा जो नहीं के, और तुम मेरे तो बता रहा था ना, लास्ट दिन है, एका बताए दिया उनसे। का? ठीक है, लास्ट है, बाहिर ओहिर तो ना है। हाँ, आज लास्ट है, महीना लास्ट के 32 तारीख है। राशन मिले, कोटा मिले, तेल मिले, चीनी मिले, उर्दी की दाल मिले, चावल मिले 50 किलो, गेहूं मिले। का हो फलाने? का हो? और हो? कोटा मिलत बा यार, दाल, चावल, गेहूं और कोटेदार लूट लेके बा, चला। कोटेदार लूटे के बा? हाँ। कैसे? चला बतावत है। यही करे पड़े ने। हाँ यार। तब? लेकिन यार चावल मिलते बाटे, उर्दी की दाल मिलते बाटे। पैसे वैसे है, फ्री वाला है? पैसे वाला है, बता, बता, फ्री वाला है। कल ही सरो कहीं ते दारू पिए रहे रे। कब पी रहे रे? हमार पैसो कब देबे? कब पी रहे रे? अरे जो उन्होंने सर मार ले रे। ठंडो ते मार पी रहे मार दे। सर पैसा दे दिए ना, गाड़ी डाल दे बा। ठंडा ते मार पी रहे मार दे। सर मार दारू ही ना पी रहे। ते मार ठंडा पी रहे दे। मार दारू ना पी रहे। कोटा लेके गिना ना तो साथ और लूट काट दे रे। चल सारे आवत है। चल आवत है। यार दारू मार पी ले रहा मेरे पैसे। चली देखी और के होए। दिखात ना भैया, दाल वाल बिछाए साल ले चली, ये बेच दे क्या लागत आज। कोटवा में चले ना, चले तो यार, रुकवा सारे देखत है कौन दिखात ना बेटा। ए, कमान सोबत हो? ओए भैया, ओए, कोटा मिलत बा? दूर, हट, बिल, बिल। अरे हम कोटेदार का आदमी है, कोटा मिलत बा। ओए। अरे कौन है रे? कोटेदार का आदमी, कोटा मिलत बा। दाल मिलत बा, चीनी मिलत बा, सांडक तेल मिलत बा, रहरी सांडक तेल का करब हम? लगावे के मुड़े में, पूरी छान के। इतना निक सुंदर बार, बरवा झर गया है। कोटा लेबे कि नहीं आए? हम कोटा लेब। नहीं, तीन उठ काट दे। ते काव कटबे? पानी रख, कोटेदार सामने पानी रखे का? निके ने, कोटा लेके ने। हाँ। चला, तुरंत। तो एका का करता? पानी पिए, एक मुट्ठी ज्यादा दे। ठीक बा। और ना दे तब जाने रहे। हम बाटी ने, कोटेदार, हम बाटी ने, कोटेदार हम भगाई दे। चल। चल। चली। ऐसे जे। बोतलवा सरवा आधा पी लेगी। पानिया। हवाई जहाज ये जाओ ये रहे, कोटेदार चली ऊपर चढ़ाई देब आज हम। मसक देब टूट जाई। चाबी का होई ये? चाबी ये। डिक्शनरी ये कुल रखी बाटे, लेकिन पढ़ी नहीं आई जाते तो। अच्छा, यह बात है। मैं बांस का ही निकलब की कोटेदार के देखा, झिल्ली उल्ली ले चली, देखी आई है। लागत बा। हे, इहे लेहे चली, कहत रहन मजे की चीज मिले, सांडक तेलो मिले। चला आज आवे कोटेदार, मस्कत तो जान ला, बोंस कई रह जाई। दिल्ली में तो लागत ना आए रसनवा। ये बोरियो हुए। अरे हवाई जहाज की चाबिये रख ले। आइए। चली हिम गेहूँ, चउला, दलिये कुल लेबे। गेहूँ लइ लेब, चावल लइ लेब, दाल लइ लेब, और का रहा, राहरी के दाल लेबे, उर्दी के दाल लेबे, इनमें कुल भर लेबे इनमें। एक ही ए, का हो? चला राशन आने चलता है। हाँ, राशन आने चलती। राजू, काव काव कहे जाता है? दाल, नून, तेल, अरहरी, सरसों की आज कोटेदार चोरी करे है, लूट ले जाए। चला अबे कोटेदार। अब सारे सजवो को वो ठर्राइए मार। कोटेदार लंठ चमचवा बाटे ने, ओकर ठर्राइए दे दिए जाए सजवा के पिए की। चलो ठीक। हमें से बढ़ाई दे। चलो आवा, हीरो होंडा वाला चाहिए, देखता एकदम बॉस के निकलब की पकड़ा आवा। आवा। आवा त। ला पकड़ा बोरियो पकड़ा कुल। हे झिल्लिये पकड़ा। सारे झिल्लिये में से का लेबे? दलिये दी ही कोटेदार देखा अब भाई। बैठबा की? बैठ। चला। चली? चली? सामने, सामने। कह दिया बाटे। का कहा है? हम कहे कोटा मतलब मिलत बाटे, चावल मिलत बा, गेहूं मिलत बा, दाल मिलत बा, सांडक तेल मिलत बाटे। अरे थोड़ा दारू वारू त ना पी के उते जौन है कि जब से कमवा कैला है, हमें जब से ला जुम्मत जाते हैं, त उल्टे पुल्टे बोलबे वहाँ। मटर के दाल कहे बाटे। सांडक तेल मिला था कोटा पे कहूँ? पूरी ना छनाते? अरे सांडक तेल सुने, मारा पाग है ना, भाग जाबे ऐसे जौन है कि करब, गल्ला दे सबका। अच्छा, गल्ला दे कि ना दे के बता पहले। अरे गल्ला सबका दा, काहे से? पकड़ी लेवा। छोड़ दे नौकरी सारे के। अरे, हमारे वो कहाँ बा? का कहाँ बा? का ना, गाड़ी चाबी का बा और पेन रहा है क्या, ही डायरी रखे रहे हम। पेन तार हम ना जाने। हमार पेंशन हम ना ले बाटे तार, देखा ही मोए कहता हूँ। एक पकड़ा। ऑटो, ऑटो लगवाउबे कि नहीं सबके? ऑटोवा लगवाए, पेन ड्राइव का की है? केस पेन ड्राइव? अरे ऑटोवा जौन लगवाई पे, मोबाइल पे रख के। पेन ड्राइव या बाटे? हाँ, तो ले आवा। कहाँ हमें चौकता है? हाँ, ले आवा, हम चौके है, चला। चौके बाटे? हाँ, जेकर बार, जेकर ना लाग होए, ओकर चेक करके दिहा। पेन यहाँ बहाए है, दारू पी के, बताऊ बस ना ऐसे। और गाड़ी चाबी देखा, देखा था गाड़ी चाबी, ऐसे बात, 4 लाख के गाड़ी ले आई। 4 लाख का है कि 1 लाख का है? 4 लाख के है। अच्छा। समझा? कोटा भरोसा ना ले है। अच्छा। बेईमानी भरोसे ले है। कोटेदार ना चल, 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 चल। अरे, अरे, पागल है। अरे, का करे आए, हमें कोटा ले आए हैं। साला, ये चल रहा है। अरे, मार रे, मार, साले। हट। का रे? का रे? कोटा आना है। रे, कोटा ले आई। कोटा मिला था। अंगूठा लाग बा? अंगूठा लगाओ जरा, तू आँख हम। लाग बा कि ना, अंगूठा एका बताओ हमें पहले। अब हमें क्या पता, आए रे तोरे ये अरे लगाए तोरे मालकिन के लाग होए, तोरे भौजी के लाग होए। हमारे भौजी होई। हाँ। नैहरे गई रही। नैहरे गई नहीं के? हाँ। ससुई कहाँ गई तो? ससुई? ससुई लाग होए। ससुई लाग होए, तब लाग होए, अगर अंगूठा चेक करा, देखा था ही, लगावा जौन है के। हाँ, अंगूठा लगावा, यह बात है, अंगूठा ये पे, हम सेट करत है, हाँ, हाथ उठाए, हाँ। आराम से भाग ऐसे, आराम से रखा ना। अंगूठा लाग बा, भाग, अंगूठा पालिश लाग बा, हट जाए। अंगूठा लगाए मार के। कोटेदार का है, कोटा लेके पो धरे आहे, मतलब मस्ती करे। चश्मा दे, चश्मा है यार। चश्मा दे, पगला के। लिखा पढ़ा बोका, हाँ? पैसे के कि ना भा? कोटेदार आना रहन। ठीक, ठीक। लेकिन नहीं दिख पाता सारा। बताओ और लेता है दो तीन ठो लगाऊ बा। लेते आवा। दादा बाबा देखे हैं, कई लाख का है ये? कई लाख का है? हाँ, 180,000 का है। देखता, हट रे, हट, देखता है। ये हाँ। देखो। इतना अरे, VIP। कहीं मैं भंगार फंगार पाए हो बा। सुना? हमरे मौका भी हेलो, हेलो। हमरे ओए। जीते। हमरे बाबू कमाई, बाबू कमाई ले बा। बाबू कमाई, हम अपने कमाई, पब्लिक हमें देत है। पब्लिक? पब्लिक है, हाँ। समझा? चला दूर की। पब्लिक के बेईमानी ईमानदारी करित ना है, हम ईमानदारी करित ना है। बेईमानी करत है। नहीं। अब हमार बाप ईमानदारी बेईमानी ना करित, ईमानदारी ना करित। हमार बाप, हमार बाप ईमानदारी कोटा ले आए, कोटा तो भगाओ इनका था के कोटा ले झगड़ा करे वाला। समझा? कोटा था। कितना, कोई कितना ले दे ही रसनवा? कितना रसनवा देबा? अरे, दे दे जो ना, 175 ग्राम हो। 175 ग्राम? और का? हमरे मारे अरे, 4 यूनिट बा तोहार। तो 75 ग्राम का मिले? 175 ग्राम का का लिखा बा? हाँ, दे ले, पढ़ ला। का लिखा बा? 75 ग्राम पर यूनिट दिया जाएगा। 75 ग्राम पर यूनिट, चला। हाँ, दिया जाएगा। खुदाई का कार्यक्रम शुरू किया जाएगा। अच्छा, अच्छा। जब भी आप खाएंगे तभी खुदाई का काम करेंगे, इसके पहले नहीं करेंगे। कैसन बा रे चावल? ए, पैसा लाई ले भैया, पैसा लाई ले तबै दे, समझा? पैसे लेबा? पैसो नहीं दे दे। नहीं भैया, मैं ना दे इनके भैया, पैसा लाई लेवा की है। पैसे निकाल। पैसे? जोख के रख दिया। अब ईमानदारी जोख के, बेईमानी, इसने बेईमानी करी के ना। हमार तहार जौन बती भाई रे, एक मुट्ठी वाला दे दी है। लेकिन 50 एक्स्ट्रा लागे का जाने रहा। हाँ, ओकर तू पानी जौन पी रहा। ए, पानी हालत। हाँ। ठीक बा? देखा, पसना सही बा। पसना सही बा। देखा, एक में किलो बा। चला। अब धर। चल। तो साला दबता ही नहीं आएगा। काम करता है। सही ना? किलउआ ही तो यह बाटे। ओ मेरा, ओ मेरा। ना, दरुइये चढ़ाए ले का? नहीं चाचू। देखा। मगर साहब ने? अरे कम भैया, देख। कहाँ कम बा? ए देखा। हाँ, हाँ, सही बा, सही बा। साहब ने? डाला। बढ़िया लाए बाटा, इतनी बड़ी, 2 किलो रखना ही नहीं है। कहे रहे दाल चावल चीनी मिली के। ये दाल चावल चीनी? कहे ना यही? ना भी आटे है। चल तो दारू पी कट। फ्रेंडिक तेलवा बे। किस फ्रेंडिक तेल? कोटेदार फ्रेंडिक तेल। ए कोटेदार! ओए, ओए, का होइ गया? फ्रेंडिक तेलवा। फ्रेंडिक तेलवा। फ्रेंडिक तेल ओल ना मिलत भैया, यह चाउर सरकार देहे बा अब की बार। ए तो कह रहा फ्रेंडिक तेल। फ्रेंडिक तेल ओल ना मिलत भैया। तो एक अब हम बेईमानी ना करी। अच्छा। ईमानदारी रही थी क्या? 100, 100, तो ठीक बा, तो ठीक भैया। हाँ, 100। चला। जौन रात चला, बोरी निष्पक्ष बांट दे थी के। चला। ठीक बा। 175 ग्राम सागे चल दिया 1 यूनिट पे। हम बरातन करे भाई, 100 ना है जानते हैं। ए फलाने, सुना थे? अपने दीदी वाले। बढ़िया से बांट दिए। ए, तो सौदा नहीं क्या? अगले ओथा में, मतलब, आवत बाटे चुनाव, ठीक बा, ठीक बा, ठीक, ठीक। लड़ाई परे फिर से। ए, बस कर, बस कर। अब थोड़ी देर जीती हम ही। बस। कोई तार ले जा। सही है। ले बाबू। अल्लाह मार खावत रहो। ला। जो खावत रहा मार। पैसो दे। पैसो सारे नहीं क्या रे चलते। ठीक, ठीक बा, ठीक बा। यहाँ, यहाँ। हाँ, ठीक है, ओका पता न चले पड़े। कोटेदार सोते बे। सोती बैठे सर, जो मोटकी नोटी रखे, कुल निकाल लेती गड्डी। चला। ए, रुक, रुक, ज्यादा ये। का भा? ठीक बा? ठीक बा। चला। बस। रुको बे, और। तार का यूनिट बा? कई यूनिट बा हो अंकल? हाँ? कई यूनिट बा? सर, चार, पाँच, छः। बाबू से पूछी पड़े, रुका। ए कोटेदार। ना। के यूनिट रही राजू मार? मैं देखा था। दो ही यूनिट बा। लल्लक बाटे, गोल्लक बा और प्रियंतेक बा। अच्छा, अच्छा। हैं? और घिनानुक बा। और सरालू बाटे न कि नाय बाटे सरालू? तो मर गए, रख कहिए। सरालू मर गए न? रही, परसों ये रही। कट गए। सरालू वाला तो यूनिट कटे इनका ना चाहिए भैया, तो हाँ। सरालू वाला दिए अबे, अबे बाना, अबे दे दी। सरालू अबे वाला दे दी। ई गलत काम सरकार, गलत काम ना, सरकारी काम ईमानदारी से होते। बाबू वाला हम, सरकारी काम बाबू वाला जब तू कटाई देबा, तब ये जाए के ओथा कैली, ठीक? हाँ जी, अब तो तहसील की कटवाई लेबे। अबे आए तहसीलिया कटवाई अबे लिया, परसों तो ये तेरा ये रही, राशन आज देबा कैसे तू? दा चो मार के। देखा, अब ही ना मिल पाए, अगले में ले ली है। अगले में कहाँ? अगले में ले लिया लल्ला। अगले में ना। ए, अरे बतिया बाबू, बनवाना। ए। ये देखा, अब अल्लाह, अब हम दे, चला, चला। ठीक बा। हो हाथ में। हाँ, हाँ, दे। हाँ, हाँ, ठीक। दे, हाँ, समझ गए। करे में पैसा रख के रे, कुछ तो निकाल उकाल इतना दारू पिए खातिर। नाही, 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 निकाले नाही। हम बाटी साथ देखा था। सीरियल वाइज हम रखे रे पैसवा है। देखे आई, देखे आई। 135 नंबर रहा ऊपर। सही बने? हाँ। देखा, हरदम कोनो में भी है। हाँ। चला। पैसे निकाल। बस होइए? होइए। किस पैसे? पैसे वाला है। फ्री वाला। फ्री वाला है। पैसे कोटेदार दे। यार, कहीं तू बाटा मालिक। ए कोटेदार। हाँ। पैसे वाला रहा ना? हाँ, पैसा वाला भैया। तब पैसा तो फ्री में दिए। अरे, हम भैया वहीं दे के आए हैं बदलापुर में, नंदे। सुना, सुना। योगी बंद। फ्री वाला है। योगी कहेन जब इलेक्शन आए, हाँ। तब चुनाव 2000 जो नहीं के, का चल, 14 चलत बा? ए, का रे? 2014 चलत बा। 2014। 2015 चुरावत है, चुरावत है, चुरावत है। पैसे मांगत रहे ना, केंद्र सरकार करे, राज्य सरकार के। बाबू वाबू वाला मिले ना। काहे ना मिले? देखा बात, फ्री वाला बंद होइ भैया। देखा था, इतना बाटे है। ए, पैसे दे रे। पैसे दे रे। पैसे दे। पैसे दे, पैसे दे। पैसे वाला। पैसे दे। हमें सरकारी खजाना में पैसे जमा करे के पड़त पैसे। पैसे दे। ना, ना भाई। ये सारे 1 यूनिट कट गया। ये बा। 1 यूनिट और कट गया। ये बा। अरे रे, मसके रे, मसके बा। अरे माई रे, अरे बाबू रे, अरे माई रे। बुलाई 112 नंबर। अरे भाई। ये दारू पी के अगर आवे को काम पे, कल समझिए दिखाई जिन पे काम पे तो। ड्यूटी खत्म। हाँ, ड्यूटी खत्म है, कल समझिए दिखाई जिन पे। देवो मार। का? कैसन पगार? पगार ये उधर, उधर कोटेदार, कोटेदार ईमानदार आदमी है। कोटेदार ईमानदार है। कोटेदार ईमानदार है। तो का हम पिए भाई, यही थे। कोटेदार ईमानदार है। ठीक है? कोटेदार ईमानदार है। समझा? हाँ, कोटेदार ईमानदार है, ले। हम ओका सीरियल वाइज गिने आई, तो सर निकाल कितना निकाल नोटिस। अरे ईमानदार है, यही लग जात रहा, हम कहे कोटेदार। आया तो। 200। 200? 100 रुपया तोका दे रहे हैं, हम सब ठिकवा जब कर रहे हैं। कहाँ ठेका दे रहा? सत्तोपुर वाले ठिकवा पे। कहाँ दे रहा? अब एका दिन छुआ, एका ना। एका, हमरे के 200 रुपये रही, मतलब 300 रुपये। हाँ, तो राशन के दा। हाँ, राशन के। राशन दा ना। राशन वाला दे। ए, ना दे हम तो। के का? एका सारे की। ये हमरे ओका पिए खातिर ओका दे दिया था, तो से मैं ये ना आओ, तब की बार राशन वाले में पैसा घपला के रहा हमार। ए, का मारा था सारे दौड़ाई के, जो नो। अरे, मनई आजकल मिलत ना है। तोर दे, दे। ना अभियान। अब सुन, आई ये लल्ला, बल्कु है 100 रुपया और ले ले, अब्बे इनके से देत है, नहीं काम ना, मनई नहीं ना मिलता है आजकल। देखा, पाए है, 200 रुपया दे है, 100 रुपया दे। कहाँ बा 200? हमें का मान है, जानता तू? 125 रुपये बा। अरे, 200 बा जेबो, हम जौन हरिया बगल में रखे हैं ना। ला, 100 रुपया ले ला, जानता, पिए खातिर एक जानता, पी लिए, जानता, और पी लिया, लेकिन का इतना पिए? जेबो में का हुआ हो? कोटेदार 100 ठोर बढ़ा देते। सुन, नहीं, देखा, पहले सुना, पहले सुन लल्ला, इतना सुना, 100 रुपया हम तोहका दे देते ही जाके, इतना क्यों देत ना है? ये देखा, बाटेन बहुत मनई जानता कहत हैं, लेकिन हम तोहका जाने थोड़ा कमजोर वाली। अरे, 42 डिग्री वाली ले लिए, नहीं, ज्यादा ले ले, तो अगले में कमाए ले भाई, 42 डिग्री वाली ले लिया। अच्छा, जो नहीं के। यार, कोटेदार यार, कहा गोड़ो तो भाई दे, कुछ हमारा कुद्दत के his लूट ली, सार मजे ले बे। नाहीं, हमें कुद्दत ना, जैसे हमारे लोए तू है, वैसे वो नहीं है, समझा? हमें रिश्वत दे के कोशिश जिन कर, और भगाए मारा जौन, जौन। तू ऐसे कह देबे? ए, देख भैया, ईमानदारी से मारा बहुत हम। और अगर राशन जो पाई गया है, पैसा ले, बस पलट दे, पलट, भागे दे, हटे, भाग, भाग, ना दे, ना दे, ना दे, ना दे राशन, ना दे राशन, जा। ना देब। ऐसे कैसे? ना देब। ऐसे। ना देब। का करबा? का करबा तू? का करबा? अरे सरे, दिखात रहा है रे। अरे, कहाँ गए रे? कहाँ गए रे? अरे भाई, पकड़। मार साले के। मार साले के। मार साले, पकड़। मार साले, मार। मार, मार साले। मार साले, मार, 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 मार।